अरे, हलाल। बाबू। ये तो घोड़ा बेच सुतत है, नहीं आज कौनो गमाई ना है। बाबू। ए! खुश रहा बिटिया, खुश रहा। पालागी। खुश रहा, खुश रहा। तो आशीर्वाद ना दे, तुम्हरे गाड़ी मारा, तो आशीर्वाद ना दे, खाली अपने बेटे का आशीर्वाद दे हम। हाँ। कैसन बाबू, तबीयत नहीं सही का? तबीयत एकदम बिटिया सही बाटे। का करी, खाए पी के आराम से पेट भर सुता रही। अरे। अच्छा। हाँ। माने और काम धंधा ना करे के बा? कौन काम धंधा बच्ची, कुल काम धंधा कर चुके हम। अरे। भैंस गोरू कुल खियाए पियाए कुल हटाए दे हैं। अरे भैंस गोरू हम बात ना करत है भैंसिया। तब बच्ची कथक बात करत है? अच्छा ये बताओ भैया भौजी कहाँ हैं? हाँ, भैया भौजी के नइहरे। हाँ? सब नहीं गए। नइहरे चले गए। कथा बदे? अरे नइहरे और नाने काम रहा बच्ची। अच्छा ये बताओ, हमसे काम नहीं रहा, 8 बजे बुलाए ली है, हमार बतियाता है, दिमाग उमाग बा कि नहीं तोहरे? तो हो, माने जब तोहरे घरे कौनो काम परे तब वो जोनो घरे का आदमी भेज देबे? हाँ। हाँ बच्ची, हमरे घरे कौन काम परा बच्ची? हमरे घरे कुछ ना काम हला, हला। ये हम यही के नाते कही थे कि तोहार भाई और बाप एक नंबर के बकलोल हैं। अच्छा चला रहे दे। हे बाबू, सही तोरे ना याद बाटे? नहीं बच्ची, हमरे याद ना। अच्छा छोटका बच्ची कहाँ बाटे? छोटका बच्ची घर में सुता है। हाँ? हाँ, वो सुता बा। केथा बदे करा भुलाई गया हमरे घरा? केथा बदे करे बच्ची, हाँ? अरे! केथा बदे बच्ची? गया है, इतना बड़ा मुंह लेके ओढ़ा बैठ गया, ऐसा टेंशन बा, टेंशन बा, मरे अब, मरे, काम खत्म, मार, काम खत्म। बेटवा के बियाह नाहीं होत, ऐसे नाहीं होत, आ देखुआर आवत है। अरे बच्ची, हम तो भुलाए गए रे यार, देखुआर आवत है। ए बच्ची, मने कह दे बच्ची, मने कह दे, मने कह दे। आ देखुआर नहीं आवे। का वो मना कह दे? कह दे बूढ़ा मर गए। मने कह दे। मने कह बच्ची, मने कह दे। ये इनकर देखत हा हो। मने कह दे बच्ची, मने कह दे। चल। काहे के हम मना करी? काहे? हम बोला है जौन मना करी? हैं? हाँ बच्ची, कह दे बूढ़ा मर गए, खत्म। हम देखा है यहाँ ते कहत रहे, कहत रहे तोहरे जौन हो बाबू के ना, तने कहूँ, "नाही बाबू, हमरे बहुत टेंशन बा, हमरे बाबू के बहुत टेंशन बा।" टेंशन? तू हमरे बाबू के ऊपर ध्यान ना देता, तोहरे बाबू के ऊपर ध्यान दे दे, हमार आज बेइज्जती होए वाली बा। अपने बिटिया पतोह के जो, बेटवा पतोह के जो ना भेजन नइहरे, अब हमने चला इहाँ। का करी बच्ची, हमरी याद है ना, का करी हम? याद है ना रहा। तोरे याद के चक्कर बताओ, हम कुल अपन घरे काम काज छोड़ के आई है, हमके चला भाई लोग देख नहीं वाला भाई मनई आई जे ही दुआरे सरवा कब कौनो बड़ा व्यवस्था ना है। ये टांग फैलाए के अइसन मालूम देत मरा मुर्दा भय सुतत है रे, नहीं होश खियाल ना है। सब यहाँ देख देखुआरी कौनो काम परोजन परत है तो एक गोड़े पे नाचत है ना आदमी, ये टांग फैला। का करी बच्ची, हमरी याद ना रहत, कहे अच्छा, तो ये बताओ। नाने के मने कह दे, कह दे बुढ़ऊ मर चुके हैं। कहो ए बाबू, कै बजे बुलाए हैं उन्हें से के? उन्हें के 10 बजे बुलाए रहे, कल 10 बजे। अरे हमरे माँ। 10 बजे के। कै बजे हो? अरे कै का 8 बजे जो ना घरे से निकले है, अब ये आधा घंटा में वहाँ 10 बज जाए, आधा घंटा का समय और है। तब बच्ची का करी हम, बताओ का करी? चुल्लू भर पानी में डूब के मर जाए। पानी कहाँ बच्ची, कहाँ पानी है? का करी? ढेर ना बोलत, हाँ? ए, ढेर बोलत हई हम? ए बच्ची, तब तो का करी हम? हला ला, कहे रहे एक काने में के निक के दवाई दिए, नाहीं देवा तो बार बार निकर जाता है, दिमाग खराब करे है। हाँ। अच्छा, ओका छोड़ा। हाँ। बताओ, ओका का कही जाए, कैसे का होए? का करबे जी, तब बताओ, का कही जाए? आवत है न? अरे, तू जाना महाराज, आवत हन, का हन, का ना, हमार दिमाग खराब हो बच्ची, ना हमरे लगे फोन ओन बा, ना पता लगाई थे। जाने, हाँ, बच्ची के पास फोन रहा, उन्होंने उहे पता लगाए, वो सर हमें ना बताए। हेलो, हाँ, एक काम करा, जौन पनीर उनीर जौन हो गाड़ी पे लदवावे जात है ना, दुकानी में से निकारा जिन, दुकाने वाले कुल वापस कइ दे। और पैसा कौड़ी कुल ले ले, कुल एको सामान लेके आवे के नाई बा। अरे तू मिले तोसे बताइब का बा जौन हो, कुछ लियावे के ना हो, कुल कैंसिल कइ दे। हाँ। हाँ बच्ची, कुल कैंसिल कर दे, हम आराम से सुतब खाली। हाँ बच्ची, आराम से। हाँ, सुतबा, अबे दुआरी के आके कूद के बैठ जाइए तो का करबा? हे बच्ची। का खियौबा पियौबा? एक काम करा। का? कायदे से मनई कि नहीं, हम लोग ले निकर। अब वहीं आदमी आ जाए तो हो जाए बड़ी बेइज्जती, समझत हूँ मैं। तोहरे बाबू के चक्कर में ला नाहक हम चपाई जाए। हाँ, बच्ची निकल लेता, हम चले सुते आराम से। हाँ? सुते आराम से। हे बाबू साहिब, तू एकदम पागल हो गए, तो काम ले चल भाई, आगरा भर्ती कर दे, जाना कि नहीं? नाक एकदम कटे कटे भाई बाटे, लेकिन तबो एकदम कूदत हा। तो बच्ची पनीर उनीर जब मने हो गए तो नाने मने कह देने। अरे, मना कैसे हम मना करबै? ढोकरवा धई जो ना ए, का यार, तू गजब करता है, बाबू है ना? बाबू हैं, तहार बाबू का आज का करथन, ओके ना ध्यान बा? हाँ, बोला लिहन तब पहुँचेन तब जौन है, हे तहू इतना बड़ा मुँह बनाए लोग जौन है, हमारे बाबू को बहुत टेंशन बा, बच्ची के बियाह ना होत है। अब इतना पैसा सरवा हम लगे पैसा ना रहे, दूसरे से हम उधार लेके मार खान खर्चा, पनीर सनीर, मार मसाला कुल गाड़ी पे बतावा लदवावे, यहाँ आए गाड़ी छोड़ के अब बाबू गलती, तुरंत लेके आओ। तो बाबू तोहार इतना दिमाग काम नहीं करते, भैया भौजी भेज दी है, हाँ? का करी बच्ची ना? एक तो अपने पैसे स्कूल ले दे के आउतो बाटी, चला भाई, वो बियाह हो जाए, तहार टेंशन खत्म हो जाए, लेकिन तू तो एकदम घोड़ा बेच के सो आ, जैसे तुम्हें कुछ फर्क ही नहीं पड़ता। कहाँ बा ऊ छोटका? घर में बच्ची बा, सुता घरे में। हाँ? घरे में सुता। बोला हुआ? ए छोटका बच्ची, छोटका बच्ची रे। ए, छोटका बच्ची। आए ना छोटका बच्ची, पिल्ली खोदत हुए कहता हूँ। हाँ, ए, का? चला। कहाँ बच्ची? अरे मछरिया मारे। हाँ? मछली मारे, चल बच्ची, मेरे घर में जाल वाल निकाले, चली। हाँ, चल। अरे, जा, लेके अइबे राजू की। ए बच्ची। जात हई मछरी मारे। कब्बे सबेरे से कहे रहन, जाल वाल पूरा हेर के तैयार कर दे। चला। अरे बच्ची, हेरे हमरे घर में जो निकाले। हला ललाई है। उहे काम खींचा, दुआरे आई बारात, त बुढ़ऊ के लाग हगवास। ओए, हाँ, अब इनके घरे देखुआर आवत है, नहीं मछरी मारवास के लगावत। दे तेरी भला भई। चला जा बच्ची। ए भैया, जा, जा, मछरी उछरी आज ना मराए। तब न जाबा कक्का? ए बच्ची, ऐसा ना जाने। तो नग नहीं पता बे? नहीं। आज ये अपने घरे देखुआर बोलाए हैं। छोटका लड़कवा बहलवा बदे इनकर जौन लतखोरवा जौन बाने बकलोलवा। अच्छा। हाँ। देख लई है। वो पागल लतखोर बच्ची। और तू का है? तो हो लतखोर है। हाँ? बकलोल है एक नंबर के। ओके बदे देखुआर बोलाए हैं, अब जाथन मछरी मारे। अब एक काम करा तनी जाना। चला जा तनी दुकाने पे जौन होई जनी बिस्कुट ले आवा भाई साहब, कुछ मंगाया उन्होंने, बेइज्जती कराई देही हमार। हाला हमसे पैसा ले ले, अब जा जौन हो खाई चलावा आराम से। हाँ। फिर चला जा, फिर चला।